आज चला हम तू दोनों जने शपथ लेवा जाए। चला लेते ना। तो हाथ आगे करा। ले। आज से हम दोनों दोस्त। आज से हम दोनों दोस्त। शपथ लेत ही। शपथ लेत ही। दारू पियब ना। अब देखा, ई तीसरा बेचारा दारू लेके आए बा, अगर अबहीं दोनों जने ना पिए होए, हाँ, तो एके बेचारे के बुरा लाग जाए, दिल टूट जाए। और का, बात सही कहा था। तो का सोचा था, आओ चला पिया जाए। चल। चल भाई। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, आए। 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, आए। एमन नौ कटहर रहन, आठ कैसे बचा? ए, सालन कटहर तोड़ लइ गएन हमार, हैं? बतावा ले, दिन दहाड़न चोरी। ए, ये रहा। का बा भैया? का रे, आजकल तो बहुत ज्यादा बढ़ जात है। हाँ भैया, तू बात बिल्कुल सही कहा था। एक महीना पहिले नापे रहे ना, 5 फुट 4 इंच के रहे, और परसों नापे 5 फुट 6 इंच के होइए। बताओ, इतने लंबाई कौने काम के है? पर परेशान ना हो भैया तू, अबकी आर्मी की नौकरी अपने घरे में पक्का है, जान ले। अबकी सोने सुहागा आइए, जान ला, रेस ओस सब निकाल ले। अच्छा, हम बढ़ाए का मतलब ई कहत है ससुर के नाती। अरे लाग जाए। पहले हाथ हटा, हाथ हटा। हमार बात सुना, लाग जाए गोड़े ओड़े फ्रैक्चर हो जाए, आर्मी की नौकरी छांट उठाबा। फ्रैक्चर, फ्रैक्चर नहीं, हम कहत है ये शायद खूब शराब चलती है तो है, आय? दारू बहुत चलती है। जहाँ देखा वहीं। कौन साला? अरे कौन साला? हैं? ये बता, दारू कहाँ से पिए थे, पहले ही बता। दारू वारू हम ना पीती, गंदा काम ना करी। हमका अपने भविष्य संवारे का है कि दारू पी के लुच्चाई लफंगाई थोड़ी करे का है। ई ज्यादा मुँह इधर उधर करके जिन बकतही करा, हमका पता लाग गया है, समझता है कि नहीं? अब करे, ए, ई बता। हाँ। एमा से की कटहर टूटा है, ई बता, दारू पी के पैसा कहाँ से पाए? कहाँ से पाए पैसा? पैसा वैसे जो ना ते कहाँ से पाए? भैया देख ले, आर्मी नौकरी खतरे में आई गए, मरबे तो। अरे तू पहले बतावा कहाँ से पाया? मरबे ने? नहीं, बता तो बताई। ये जान लिया, एक कटहर तोड़ के लाइके बेच जाए। तू भी ऐसे अरे, कहा थे भैया? कटहर मारा जी। कटहर कैसे तोड़े? मारा जी। हैं? खतरे में आई गए। खतरे में आई गए। तू आर्मी की नौकरी पउबू? तू पउबू? ऐसे दारू गांजा पियत रहबू तो आर्मी की नौकरी पउबू? पढ़ाई लिखाई की ना है ससुर के नाती, मारे पूरा नाक कटाए दे पूरे गांव में हमारे। बा, का बात करता है भैया, नकिया तबे सोच समझोज बाटे तो है। दिमाग खराब करके रखे है, जबान लड़ावत जा तू, हैं? जबान लड़ाउबे? फिर फालतू बोले हो, ता जबान तोरे लगे बा, हमार जबान हमरे लगे, आपस में लड़ती नहीं ने अबे। ओकर मतलब जानता है, ओंठ से ओंठ सटावे खोई। अरे भाई, अरे लागा था। ओए, हैं? गलती हुई है। गलती हुई है? करे के सिखाई तोका दारू गांजा पिए, हैं? के सिखाई से? के सिखाए ना। हाँ। तो कैसे पिए लागे तू? हैं? कैसे पिए लागे, बताओ, जल्दी बताओ। हम कुछ सीखे पढ़े थोड़ी रहे थे। हाँ। गिलास में ऐसे दारू डाला, पानी डाला, मन का अगर आइस के टुकड़ा हो, मतलब बर्फ के, अच्छा। बर्फ डाला, बढ़िया ओटे से लगावा, एकदम खींच ले बढ़िया नमकीन लाइक, बस। अच्छा, तू नमकीन के साथ है, तू दारू चला पिया। भाई, अब आज के बाद में दारू पिए, कबो ना पिए। कान पकड़ के उठ बैठ पहले। आज के बाद में दारू पिए, चाहे जेके कसम खवाए ले, ना दारू पिए। कसम काहे खवाई रे? कसम काहे खवाई? चले जेके कसम खवाई दी, चला चौक ही मर जाए वो। ना? नहीं भैया, बिल्कुल नहीं। भाग के घरे जाया, बताइ देत है। ठीक है। घर ही में चोर पड़ा है, हम सोचे के तोड़ लइ गवा। और भाई, का हाल बा? का हाल बाटे यार, घरे गए, इतना मारा गए आज हम। हमहू तो मार खाए यार। कहो, तू मार खाए है? उपटा है, का देखाई? नाहीं, देखावा जिन यार, हम तो ये कहते भाई। का? देखा, अब तक जौन मौज मस्ती करा गवा सब ठीक है। हाँ। आज चला हम तू दोनों जने शपथ लेवा जाए। चला लेते ना। तो हाथ आगे करा। ले। आज से हम दोनों दोस्त। आज से हम दोनों दोस्त। शपथ लेत ही। शपथ लेत ही। दारू पियब ना। दारू पियब ना। पिए के तो बात छोड़ा, ओका छुअब ना। पिए के तो बात छोड़ा, ओका छुअब ना। अरे छुओ के बात छोड़ा। अरे छुओ के बात छोड़ा। आज से ओका देखब ना। आज से ओका देखब ना। काहे कि दारू हमार सबके जिंदगी बहुत ज्यादा खराब कर चुकी है। काहे से दारू हमार सबकी जिंदगी बहुत ज्यादा खराब कर चुकी है। और एक चीज। और एक चीज। मतलब कहत ही ना। अरे ना, मतलब कहत ही ना। अरे यार, ना तू हमका चिरौरी करे। ना तू हमका चिरौरी करे। अरे यार, पहले का छोड़ा बताई। पहले का छोड़ा बताई। अरे यार, हमार कहे के मतलब है ना। अरे यार, हमरो कहे के मतलब है ना। यार, अब तू खोपड़ी खराब करता हमार। यार, अब तू खोपड़ी खराब करता हमार। अरे बे, हमार बतिया सुन। अरे बे, हमार बतिया सुन। कहा तो दिमाग ना खराब करे आप। का बा? कुछ ना, हमार कहे के मतलब है ना, आज के बाद दारू पिए हुए तू हमका ना कहा, बता देते हैं। हाँ, तो तू हमका जिन कहा, बता देते हैं। हाँ, ठीक है ना, तू हमका कहबे ना, हम तोहका कहब, तो आपस में पिए ना हुए। हाँ, ठीक है ना, पिया जाए यार। बताओ, घरे आज इतना मारा गए। जान हम बचे रहे। कहते भैया, खंभा लाए, चलबे पिए? का हो? हैं? ना तू दारू लाया है। हाँ, ना तू लाया है। ना हम लाए ही। हाँ। ना हम तोहका कहत ही। ना तू हमका कहत है, ना हम तोहका कहत ही। बात सही है। अब देखा, ई तीसरा बेचारा दारू लेके आए बा, अगर अबहीं दोनों जने ना पिए होए, हाँ, तो एके बेचारे के बुरा लाग जाए, दिल टूट जाए। और का, बात सही कहत है। तो का सोचत है, आओ चला पिए जाए। चल। चल भैया। यहीं बैठा जाओ जाए, वोट है नहीं। हाँ, दिखाए ना कतो। बैठ जाए। अरे दैयो। अरे जल्दी जल्दी लाओ बनाई। हाँ, अपन न क्या बता देते पहले। ले फिर बनवा अपने हाथ। तू बनवा हो आराम। लावा दे, हम बनाओ। का हो? हैं? हम तू का आपस में अब शपथ लीन जे रहन? ना तोहार पैक बनावा हम पियब, ना तू हमार पैक बनावा पीबे। हाँ, तो फिर तू बनावा ना। हाँ, तू बनावा भैया। मतलब हमारे बोतलियो लेके आए बाटे, हमारे पैको बनाई, तो कह पियाऊ दी। अरे नाही यार, बुरा ना माना, चला। बुरा ना माना तो बनावा है नहीं कह जा। अब यार भाई देखा, अड़ंगा है, लावत आदमी से पैकवा बनावा में जक्का हो जाता है, बनावा। नहीं देखा, हमारे पास जुगाड़ है। हाँ। टेंशन न ले, रुका रहा, बतावत ही। बनावे देवे पहले। बस यार। कहो, एक चीज भुलाई गए यार। का? पानी है। अरे यार, नीट मारा। पानी के पियत कौन पिया? हमका ना दिक्कत है, हम तो मारे ली। पानी के साथे जे पियत ना, वो मर्दना रहा। देखा, ले उठाओ बताई। तू हमका पिया, हम तोहका पियावत ही। बात तो सही है। ना एमन तोहार भा, ना हमार भा। हाँ, तू तो जिन्हें मेहरारू मन से दू हो, तू हमका पियावा, तोहका पियावा। जो शपथवा ले, ऊ तो कम से कम ना टूटे। ले पियो बे। चलो हो पियाओ। पी ले। बहुत तितात क्या बे? देखा, तिताई के इलाज या बा। सुनन सही सही बेवड़ा है। देखा भाई, ये बोलाए का बेइज्जती करता, बेवड़ा कहा था बे। अरे तोरे एक पैर में चढ़ गई। हमने धीरे धीरे सुरूर बनवत गया मौसम। और एक बात, आज ज्यादा ना पिए का है, काहे का घरे कल पेला गा है दोनों जने। हाँ। ई बड़ा चिरकुट है। कौनो पैसा खर्चे ना जाना। तो ठीक है ना, चलत रह, चला। देखा भाई, जे चिरकुट है तो ओकरे अंदर अच्छाई रहत है। बात तो सही कहा, जैसे देखा, हम ना तोहार पैसा लाग, ना हमार पैसा लाग, दारू ही खरीद के लाई। और का? नहीं, ऐसा दोस्त भगवान सब कर दे। देखा, वही कहा था ना, अच्छा चिरकुट। बात तो सही है, बात बिल्कुल 100 टका बात सही है। हाँ, हम सही कहबे करी थे। तो अच्छा चिरकुट भैया, और दे। ना, ना मिले, जा। अच्छा चिरकुट है, हाँ। अरे भैया, चिरकुट मतलब बढ़िया मनई होत है, डाला। मतलब देखा, चीर मतलब देखा, दुश्मन का चीर, और कूट मतलब चीर के कूट द्या। मतलब, ये शब्दों में तो बड़ाई होती है, बड़ाई। ला दे देते, लेकिन अब की एकरे बाद अगर बोले कुछ, हाँ, तो बिल्कुल ना देब, जान ले। ठीक है, ठीक है। बस, बस, बस। वह तो देसी ना हो, मैकडॉवल है। अरे मैकडॉवल हो चाहे हावल हो, सब अंदर में जाए के बाद पानी न होए। देखा भाई, हम गिलासे बराबर रहे तब के अब की पैग ले, बता देते हैं। बोतलिया दे दे, मुँह में लगा ले। लावा, तू उतना मार दे। जल्दी करते हैं यार, वहीं के आवाज यहाँ बकवास करे है। हाँ, काहे जो ना रसीला भौजी दूसरी टाइम चरी काटे जरूर आवत ही अपने भाई के भी। हाँ। कहते का तनी तनी पिए त हम पूरा बोतलवा पी जाते हैं यार। देखा, घरे जाए का भाई देर होए। पहले सुन, पहले सुन। ये भी पहले तो बताए रे, हहापन ना। बिल्कुल हहापन ना, वैसे तो बहुत बड़ा हाहा। ये यार देख ले भाई, हाहा साहा निहारत हन, मजा ना आया। देख ले, इस कहत रहे साला चिरकुटा। अरे खब्बू है। कहत रहे चिरकुटा है ना? अरे फिर बहुत खा दे खब्बू है। तै अपन देख। का देखी अपन, का देखी बता, का देखी? मैं भी हलता है बे। का देखी, का देखी बता? मोटा का देखी? का देखी, हाँ? अरे मैं दारू पिया है, और मैं तुझे मारा दिया। उखाड़ लेबा कुछ मैं का? सारे वापस में लड़त। हाँ? उखाड़ लेबा तुम, हाँ? का बात है? हाँ? हट गया, समझे कि ना? अरे आज बात को कौन दारू पिया? हमको पिए ही नहीं आता दारू, समझे ना? बोतलवा कहाँ का हमारे? कहाँ का वो? अरे रुका, तुमको पता होता है जौन बोतल चुराया। आनंद ही आनंद लो जीवन का, आनंद ही आनंद। मजा आए? अरे नहीं, हमका दो जने की लड़ाई की, तू यहाँ सब दारू पी गऊ। देखा भाई, हम सोचे तू दू जने बेच त चला जा, पर दारू बेच न जा पावे। बाद में कह रहे हैं, अब ओवर न पी, ओवर। अरे, मैं खंबा खत्म, खंबा खत्म कर दूं मैं। खंबा खत्म कर दूं मैं। महाराज जिंदा। तू दोस्त उतार लो। हमारे गांव में स्विमिंग पूल है, हमका पता नहीं। या, बढ़िया काम करे, चाहे जे भी करे, बहुत मस्त बनवाया ये। पर स्विमिंग पूल के मालिक का समझावे के पड़ी, साला पानी बड़ा बदबू मार रहा है, नहाना नहीं लेकिन है। साला जमीन हिलत है।